हाँ, ले ले। हाँ? ले ले। ए, ए, का होता है रे यहाँ? घास काटत देखात नाहीं ना? घास काटत हऊ रे, ए, ए, इसका घास काटत आई है? के हवे पी क ओलटा है तू, हाँ? ए? हाँ। के है भैया तू? भैया, हम रामलाल के साढ़ू है। रामलाल साढ़ू है? हाँ। उनके घर जाबा का? हाँ, उनकर घर कहाँ बा? ऐसे चला जाता ना, ऐसे बात सीधे पड़े। भैया, हम जाए न पाब, जानता, हमरे हिम्मत नाहीं बे। जा, उनका भेज दे। उठाई दे क्या तोका? नहीं, जा, उनका भेज दे। अच्छा, लिया के आवे परे, भेजे के परे? उनका भेज दे। चला, ठीक है, जाते हम भेजी थे, हाँ? हाँ। हाँ, का बताऊँ उनका हम? लगा सार ज्यादा पी ले है बा, बोल नाहीं पावत है, ज्यादा पठाई दिए। बालू सार सोना क भाव है एक बात है, एक बालू खराब ना होए देबै, पूरा बालू ना एकदम समकियाए देबै हम। सुनता हो? का है भैया? अरे हाँ, एक जने के पी के ना गिरे है ना, तोहका बुलावत हैं। के समय बुलावत हैं भाई, के हैं? कहा थे रामलाल के हम साढ़ू है। होई है ससुर साढ़ू ना पोरी, का करे यहाँ आए हैं? का कहा भैया, फिर से बतावा। अरे हाँ, ये ना पी के गिरे हैं ना, कहा थे रामलाल के साढ़ू है हम। अरे ये हमार जीजा है, जा लिया के आवा। होई है जीजा ना पोरी ससुर, हम का करी? अरे नाही, जा लिया के आवा रच के। का करे आन बेवड़ाई है, दारू पी के आई है, बेइज्जती करे हमार। अरे ना, हाल चाल ले आई होई, ना त मन करे होई सढ़ुआइन के देखे जाई होई, जा। सढ़ुआइन देखे, वह देखावा तू। जा अंदर जा, हम लिए का होता है, जा। चला। जा, लपस लिए का। चला, बुलाएन तोहका। बुलाएन ससुर, देखा था इनका हम। आवा। हाँ भैया। या देखा, बाहर आना है। जानता है? हाँ। अब तू इनका उठा के लेके जा, जानता है? तू देखा इनका, हम जाते ही हैं। ठीक भैया, जा। हाँ, आपस संभारा अब। जा, जा। हे, हे, साढ़ू न पोरी, हे। उठे, उठे, गांड़ी पी ले बाटा है, उल्टा हाई है। हाँ? उठे, खड़ा हो। खड़ा हो, राजू, हम सोचे तू आवा जी, लेकिन कान कैसे हमारे घरे आ जा तू। हमारे है पार चार चक्का उठाए ले। चार चक्का ना कहता, हवाई जहाज आई है। हैं? ले चला तू। कहाँ ले चली, कहाँ जाता है तू? हमारे राजू तोरे घरे ऐसे कैसे बोलता है? हमारे घरे का करे आई है? बताओ, का करे आई है तू? ये का बतावा? हम आई जानते हैं फगुओ खेले। फगुओ खेले? खेल, हाँ भाई, खेला, फगुओ खेला। हाँ? फगुओ खेला, हम खड़ा हिला। लावा। पागल आ का यार, तोसी ना है, अपने साली से खेलब। साली सबे फगुआ एक महीने बाद बा ना? हाँ, तो का भाई, एक महीने बाद बा? तो हम 5 साल बाद दुबई से आई है, हम जौन आए ने, अपने साली के हम बहुत मिस किए बाटी, तो अब आई है, अब उनके साथ हम फगुआ खेलब, एक महीने तोरे घरे रहब, खेल के तब जाब। तो भाई, हम काव खियाओ, हमरे कुछ बा ना, इससे दारू पी के रोज बेइज्जती करब, हमार बदनामी करब तू गाँव में। हाँ, तो हमका चाहे कुछ खियाया, चाहे जिन खियाया, लेकिन हमका दारू पियाया जाए सुबह शाम बस। अरे तो राजू, तू हमार बदनामी करा देबो भाई। अबे देखा, एक मनई आई है, तो ओके देखाई के कहा था, साढ़ू है, बतावा, मारा एकदम मारा, हमार नाक बोर दिए तू। तो यार भाई, हम कहा था, ये साढ़ू भाई यार, तो मतलब साढ़ू, साढ़ू, मतलब साढ़ू, साढ़ू, मतलब साढ़ू। तो का यार, इतना गाड़ी पिए से अब कंट्रोल ना होता, तो का जब गिर बाहर आ जाता कहता हूँ। तो भाई, साढ़ू जो होते, भाई भाई होते हैं, ठीक? देखा भाई, अबे समय बाटे, चला जा घरे जाना। एक महीना भाई तू मारबा हमार ना नाक बोर देबो, पूरे गाँव में बदनामी कराए देबा साइकिल तू। लेके चला, मूड हमारे जिन खराब करे, जानते हैं। तू यार झूठे ही आवत है। हम कहते बदनामी ओकर जेकर इज्जत होत है, तोहार कौन इज्जत बा नाई? नाही, तोहार इज्जत बा, मार दारू पी गिरत आ जहाँ नहीं तहाँ। चला भैया, चला, देर जिन करा। साली कहाँ हो? मिस you साली। आवा, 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 ला दीजिए, ला दीजिए, ला दीजिए, चढ़िए, नसिए तोड़ दे हमार, जाना। ये हाँ, होश चेत ना रिच्चा हो। भाई, ये घर और कितना दूर बा? पहुँच गया ही है। हाँ। हाँ, पहुँच गया, उतरा। देखा, देखा, खटियो जिन तोड़ दी है तू। जा, तोहरी गई नात बात रहाई ना, एकदम धन्य हो जाब हमहू से। अरे हे जड़ावती, कहाँ गऊ? जड़ावती, आवा, आवा, देखा, आइ गए तोहरे जीजा। का हुआ है, केस चिल्लात, आरामे से रच बुलावा। हाँ, देखा, आइ गए हन ला। ए ला। जीजा। हाँ, चपक जा, चपक जा जीजा के। अच्छा, चुप रहा, बताए थे तो उल्टा सीधी जिन बोला। हाँ। ए जीजा। बेवड़ा ससुर। बेवड़ा ओड़ा जिन बनवा, बताई देता ही। सड़ुआइन। का हुआ है जीजा? तोरे बिना दिल हमार नाहीं लागत। अरे का बताई, हमारा ना दिल लागत रहा, जना आई गए दर्शन दे दिया, कैसे चला है? तोरे याद में ना हमार जौन दिल है ना सड़ुआइन, उ मोरचाई के बा। अरे मोर्चा ओर्चा अब कुल छूट जाए, अब बताओ कैसे चला है तू? ओका हम ना भेजे बाटी धोआवे खातिर। कहाँ धोआवे? अब तू जानता हूँ हम तोहरे याद में पी ले रहे दारू ज्यादा। अब जानता हूँ तू जाना लेके आवा हमका नमक चटावा रच के, तो हमार दारू उतरे। उड़िया, उड़िया, छुआ जिन, छुआ जिन, छिनरा ससुर के छुआ था तू। फोन नहीं करत ए, ए, भैया। हाँ? ई के है? साढ़ू हन, उनका जीजा हन, देखत ना ससुर बेवड़ा के इनका। हमका लेके आवा जल्दी, नून चटावा। इनका जे रिश्तेदार कुल बेवड़ा हन है। हमको वैसे लगता ही बाटे, पूरा खानदान में बेवड़ा लेके आवा जल्दी, सड़ुआइन कहाँ बाटू? हे, तोका पी के चले ज्यादा जरूरी है, हाँ? चटावा। ला, चाटा, जीभ निकारा। हाँ। जहर तू चटा दे, तू उतर गया तो ससुर कुल एंकर। बस, बस। नमक चाटत है इन्हें। अब होश आवत बा? हाँ, अब देखात बा पियर पियर। हाँ, चलो ठीक बा। हाँ। केस पियर पियर देखात बा? अब बतावा। ओ, जय जय राम साढ़ू भाई। जय राम जना चिन्हत हऊ, जय राम पी के उल्टा है, अब भाई चिन्हत है साढ़ू। और साढ़ू भाई ने? और ठीक बा जीजा, कैसे चला? बैठे, बतावा। बैठे, अब बगल बैठे, बैठे, बैठे। बैठ जाई। ए, साटा जिन, दूरी रहा, दूरी रहा। अरे यार, जौन जीजा और साली के रिश्ता होता ना, एकदम पवित्र होता यार, तू ओका का गंदा का यार, तोहर सोच सही नहीं बे। तो सोच सही नहीं, खड़ी होके नहीं बतिया सकत है नो। रुका तू। अरे चुप रह, तो बहुत दिन के बाद आई हैं, तो पहले सुना, बतियाइन न दे। तू दोनों जना चुप रहा, पहले हमका सढ़ुआइन से बात करे दे, ओकरा तब बोले। हाँ, बतिया। बताओ देखा, जीजा। सढ़ुआइन जानता दुबई गए 5 साल ने, हाँ। खूब पैसा छापे, खूब पैसा छापे जानता हूँ। हाँ। लेकिन जौन ओकर कमी रहा ना, तू जौन हो ना, तू सिर्फ और तू। लेकिन तोहार बहुत याद आए, बहुत याद आए, जान ला ने। हम कहे अब की बार अगर अब घरे हम तो पहले सढ़ुआइन से मिलब। चला, अब जौन कमी रही ने, अब ओका पूरा कर दी है, ठीक बा? बस, अब हम आई है, अब तोका चलब बाजारे ले आए, कुल सामान देवाउब, एक से एक बढ़िया शॉपिंग कराउब। और जानता हूँ, अब की बार ना, जो पहले जब का होता है, शादी के पहले ना, हाँ। जानता है, शादी जब ना भरी तोहार, मतलब सढ़ुआइन से, हाँ, हाँ। हम इनकर बड़ा जीजा ही जानते हैं। हाँ। तो जब तोहार शादी इनसे ना भरी ना, जब मतलब साली रहे ना, जानते हैं, शीला, मतलब जीजा और साली। अरे, कुल ख्वाहिश पूरा करत रहे, एका समझा। रुका, जीजा और साली जानते हैं ना? हाँ। तो हमारे इनकर ना, मतलब हम इनका ना खूब पकड़ के जानता गाले ओले में खूब रंग लगाई। देखा गुस्सात है ना। अरे गुस्साई देता ना। जानता है। गुस्साई ना ससुर, तो हमारे मेहरारू काहे को उल्टा सीधा कह रहे शादी के पहले, हाँ? बोला जिन यार, बोला जिन, जीजा साली के होत हो शादी के पहले। तब ना वही ना हम 5 साल चला गए, तो दुबई वो रंग लगाए नहीं पाए। अब आई है अब की बार, रंग वंग लगाउब बढ़िया, होली होली खेलब तब जाब। पहले कुल सुना, हाँ, जीजा, केथा बदे तू आया है? हम आए ये फगुआ खेले अपने सढ़ुआइन के साथे। अबे एक महीना बाकी फगुआ के, साजे आके बैठ गया कपारे पे। हाँ, तो एक महीने बाकी बा, अबे आई है मुर्गा उर्गा खाब, चिकन उकन, एक महीने रहब, ओकर बाद फिर हमका कहे दुबई जाए के बा। धरे यहाँ कमाए गाड़े यहाँ, यहाँ आई खाबा। हाँ, तो ठीक है, खाना पानी तोहरे नाहीं बने? नहीं। जिन खिया, हमका दारू पिया जाए बस। अरे जीजा, चिंता छोड़ा, हाँ। हम तोका बनाइ खियाउब, ठीक है? छुआ जिन, छुआ जिन, कहा तही एक काम कर, ठीक है, तू जा बाजार से कुछ लेके आवा, ओकर बाद हम अपन बात करते हैं, हाँ? जा। बाजार से लेके आवा। जा लेके आओ तुरंत। जब ले फगुआ बीते ना, तब ले हमार जीजा रही हैं। हाँ, तू सढ़ुआइन मंगावा कुछ। पहले उठ के कहा थे, हम मारे लगब तो हम मारब। पहले कुछ मंगावा लेके आवे। जा ले हे तुम मुर्गा उर्गा। जा लेके आवा। 5 किलो ले हे आया। 5 किलो ना, इनका ससुर को बाहर लेके आओ, हम खियावत हैं इनका हम। शैतान यहाँ का एकदम हुरबा। तू निकल ला, ऐसे निकल, हमारे जीजा साली के बात होई दे। तोर कपारे पे ना चुरत है ही। हट जा ऐसे। अरे जा तू काम वाम कर, तू जा बर्तन उर्तन माजे, जा। जानता हूँ, सढ़ुआइन, सढ़ुआइन है, जा तू काम वाम कैले, हम जानता हूँ एक सोई लेके आए, हमारे दारू उतरत ना है। अबे जानता हूँ, हम नशा नहीं ने, हमारे दारू उतर जाए, हम तब तोका बात करब तोसे जानता हूँ होश में। चलो ठीक बा। हाँ, जा। और नमको और चटनी? नहीं, नहीं, तू जा काम कर, हम सो। ठीक, सो। का सढ़ुआइन, कुल का करता हूँ? काम करता ही। अरे छोड़ा, एका कुल हम यहाँ तोरे घरे आके बैठे आई और तू काम करत हूँ। अरे जीजा, तू थक गया रहा ना, सोवत रहा, हम सोचे का डिस्टर्ब करी तो। हाँ, तो अब जाग गई ने। हाँ, तो आवा ना। पहले हमें लगे आवा यार, आवा। का करी? लगे आवा, बताओ तही हम। पहले जानता हूँ, अब तोहर मनसेधू बातें ना आई। पहले चला होली खेल लई थोड़ा अबीरे वाला। चला, ठीक। ओकरा जब फगुआ है ना, तब तोका ना खूब रंग लगाओ, बाल्टी भर भर जानता हूँ। अरे, तू आई है, अब एक महीने तक लगातार खेलब और ना। जैसे पहले ना लगावत रहे, तोका सरसई और सही में दौड़ा दौड़ा रंगनवा, हाँ, वैसे अब क्यों लगाओ? चला, ठीक बा। फगुआ दिन ठीक बा? अरे, तू ही से मन कहत खेले का, हाँ। केहू से मन ही नहीं कहत। लगाई अब? हाँ, लगावा। टुच्चू, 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 उट्टू मुट्टू। ऐसे खेल जात है, आँखी साखी में पड़ जाए तब? तब कैसे खेली? रुका, हम आउक लगावे दे। हमरे अच्छे से लगाऊ। हाँ, ठीक बा। बस, बस कर अब। अब तोरे हम लगाऊ। हाँ, लगावा। तोरे हम लगाऊ। टुल्लू मुल्लू, अल्लू, टुल्लू मुल्लू सुल्लू। ए, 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 साढ़ू भाई, ए, ई का होता है ये? देखा ना, यहाँ अबीर लगावत है ना। अबीर लगावत है ना बे, होली एक महीने बाद बाटे ने। अरे तो अबे से खेले चालू कर देता है गेम से। का होता है ये? यार तो कम बताए रहे साढ़ू भाई यार, होली खेले यार तोहरे यार, तू यार नशा पिए है का? नशा ना पिए बाटी, हम ना रहे तबे तोका होली खेले के रहा, हमरे सामने खेल होता तू होली। हाँ, तो तोरे सामने खेल लेता ही। नहीं, अब का लगा चुका है, जहाँ लगाओ के रहा, अब नहीं जिन खेला। कैसे ना खेली? तू जाना। तो हाँ, मारा अब ज्यादा चपका जिन सी, छिन रहा ससुर से। साढ़ू भाई यार, इसका जात यार, इसके तू बोलता है। देखा, बहुत दिन के बाद हमार जीजा आइन, उल्टा सीधे बोला जिन, कहते चला जाएंगे। यार भैया यार, कम से कम इतना लिहाज करा यार, 5 साल भी तो आई है, और वो 5 साल बाद आई है, हाँ। और सिर्फ और सिर्फ अपने सढ़ुआइन के लिए आई है। हाँ। I love you सढ़ुआइन। I love you too जीजा। हाँ। हमसे कुछ ना होए, हाँ, उनका I love you बोला था, हाँ। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, पहले रुक जा। हाँ। जानबू है ये ने, तो यार, तोहसे खेल ले, जानता है? अब इतना कीमती रंग का बेकार करी, रुका, तोरे ये मटिया लगा देता है। ना, ना, रुका, देखा, देखा, रुका। एकदम, ए राम हो। हाँ। बंगलिया लगाई जात है। हाँ, तो हो गया, हैप्पी होली। अरे ये कहते, हम कहते चीन्हब ना साढ़ू, हम रिश्ता भुला जाब, ये जान ला। अच्छा, ये हट के चले जा, बताई देते, हट जा तू। तू जा यार, समय बर्बाद कर, भागा। तू अंदर जा, हमें काटे नहीं ना। हम जाई चाहे ना जाई, तू जा। अंदर जिन जा, सड़ुआइन जानता हूँ, चला जानता हूँ, तू हमारा पकड़ा झोला। ये ना, जा तू। सड़ुआइन जानता हूँ, चला छोड़ा जानता हूँ, हमार गोड़ दबावा, हाँ? थक गई हम। हाँ, चलो ठीक बा जीजा, दबाई देता है। हाँ, हम चले खटिया लेटे, तू आवा, हाँ? हाँ, चलो ठीक है। खटिया आवा, हाँ। है दइए का? हाँ, है, आवा। हाँ। सड़ुआइन, कहाँ बाटू? जल्दी आवा, आवा, थक गई, हमार गोड़ मीजे। अरे, आ गए जीजा। हाँ, मीजे। सोवा, ओलरा, हम सोब ना, हम जागत रहब। अच्छा, ठीक। काहे से हम तोका देखब जानता हूँ, हम ना जौन 5 साल तोसे दूर रहे ना, हाँ। तो अब जानता हूँ पूरा 5 साल कसर निकाल लेब। चलो, तोका ऐसे एक टक लखब, लगातार लखब, दिन रात लखब, 24 घंटा लखब, 48 घंटा लखब, ऐसे लखत रहब। अरे, तू लखत रहा। हाँ। आँखें जिन मूना। तू बस, बस, तू सड़ुआइन जान ला, हमारे एकदम निकोई सड़ुआइन है। ए, ए, ए। का हुआ? करे हरामखोर, त इतना बहि गई बाटी, हमार कबहूँ गोड़े ना दबाई, इनका ससुर का हो गोड़ दबावत हऊ, हाँ? तो का करे, बहुत दिन बाद आई हैं, मीजी ने थक गए हैं। ए, कुछ जनता ये ना यार, शादी से जानता है, शादी के पहले जौन जीजा ना होते ना, उन्हें जान ला पति होते ना। अरे यार, एकदम दलिद्दर हा का तू यार, मैं लचकता हूँ के? उतार जे कहा था ताई। ये तो जब नहीं तब कहूँ उनके नहीं काई काई करत सड़ुआइन दबावा गोड़, यहाँ तो बहुत थकाई, कहाँ से पैदल ही आए हैं। हाँ, हाँ, हम कहा था गोड़ो तोड़ देता है हम। हाँ, सड़ुआइन के ऊपर गोड़िया दबावा, जा, जा। अरे हे, एकदम बहि गई यहू है तो। हम कहा था हाथ उठा दे, तोरे ऊपर जान ले तू। यार, एकदम पागल है का यार? हम कहते जो सड़ुआइन ना होते ना, वो जान ला जीजा के लिए प्रिय होते हैं। हाँ। और शादी से पहले जानता है, जीजे उनकर पति, जीजे उनकर सब कुछ होते हैं। तू यहाँ जा बस, यहाँ चला जा, हमार मूड जिन खसकाओ, भागा तू जा, अपने घरे जा। हम जाब ना जानते हैं, साढ़ू भाई, हम जाब ना। काहे न जाबा तू? आई है यार, गोड़ दबावत है हमें। चला, अच्छा, ठीक, हम चला जाब, जानते हैं, नहाए वहाए ले तब जाइत है। नहा जिन जा अपने घरे, नहाया। नहीं, हमरे जानता है, हमरे कुल माटी उटी लागो, दौरी की चढ़ी जानते हैं। अगर नहाए ले, थोड़ा मुड़वा उतर जाए, ओकरे बाद तब चला जाब, तब तक एक काम करा जानता, तू जा चौराहा से, हाँ। चाट और फुल्की और चाउमीन वगैरह ले आवा, मसाले मरवा के एकदम बढ़िया से, हाँ, हाँ। ये खाए ले, तो मजा आ जाए। पैसो बता। पैसा ना यार, तोरे पैसा कमी बे। मांगता, हाँ। पैसे कमी बे। तोरे पैसा ना बे। बा, तोहका उड़ाई दे हम तोरे पीछे। मोबाइल सोबाइल जा, गहने धरिए, गहने। जा। जा, जा ले हे आवा। लेके आओ तुरंत, जा। नहा, तू रेडी रहा, ये जान ला। हाँ, ठीक, जा, जा, रेडी रहा, हाँ, जा। आवत है ये। जा, जा, सड़ुआइन दबावा, सड़ुआइन दबावा। हाँ, हाँ। दबावा, उनका भले कहे ना, हाँ। हम नहावे चला जाब ना, हाँ। हम जाब ना अब। हाँ, चला। बिना फगुआ खेलले हम जाबे नहीं करब। जाया जिन तू, हाँ, हिला जिन। और फगुआ खेले के बाद हम जाब। काहे जानता हूँ, हमार ना 3 महीने की छुट्टी लेके आई है। अब की 3 महीने तोरे यहाँ रहब, एकदम जमा रहब। ओकरे बाद फिर ना, फिर यहीं तोरे यहाँ से हमार फ्लाइट है, फुर्र से उड़ जाब जानता दुबई। चला, जब ला रहबा तब ले दिले त लाग रहे। दिले कहत हूँ, तोहार जौन दिले उले बा ना, एकदम सब एकदम जोंड हो जाए, जोंड। चला ठीक बा। हाँ। जानता है जीजा, हाँ। जब तू गिरे रहा ना, हाँ। सुनते मान तोहार नउआ ना, हमार जिगर धकर धकर करे लाग रहा। यही तो प्यार है जीजा साली, ये जान ला ना, हाँ। अगर तोका कुछ होई, चाहे तोका कौनो रच्चे तोहार बुखारे हो जाए, अगर तू एक बार हमका बताई देबू ना, हम दुबई काम साम छोड़ के फ्लाइट फ्लाइट पकड़ के ना, फ्लाइट का हम पैदल, अगर टिकट ना मिले ना, तो हम पैदल तुरंत तोरे लगे पहुँचब। ए काली माता। का हुआ हाय? ई का करत हू? बोले के सहूर ना है ने। ए, ए, सड़ुआइन, ई के है? अरे, ई हमार ननदिया है, जनता नाई। एक तो देखे दूसर कपड़ा पहने भाई, के साड़ा वाड़ा पहन ले। अरे, ऐसे कलर बदलत रहा था अपन। अरे, तू ना जा, हटा ऐसे। तोहरे अखिए चली गई बाटे, चले चली गई बे, बिला गई बाटे। देखात ना ने साड़ी पहने ही। हाँ, साड़ी पहने वाला लाइटर ना लेने, फूंक दे साड़ी ओड़ी बर जाए। ठीक बा, भाग ऐसे। हाँ भाई, भाइये तो होगा फूंक दे, तो हम बर जाबा, ठीक है? भैया ससुर तोरे डराता है, वहाँ जब तक सड़ुआइन हम तब तक केहू ना डराब। हाँ, सही कहा जीजा, हाँ, डराए जिन। और का? का फंस गयो? भाई कब गोड़ दबाए रहो, भाई से दबाए चाहे ना, भाई से दबावत रहो अपन गोड़। अरे जीजा हमार बड़ा है ना। हाँ, दबा, दबा, दबा। बड़ा है ना, वैसे खंबा से दिखाते हैं। दबावा। हाँ, हमार बड़का जीजा है। जा तू अपन काम करा ना, काऊ गए लखा तू। जा मैगी बनवा। मैगी ना है, तू हिन के बनाई देबा भाई। जा। दबा, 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 सड़ुआइन दबाई। इज्जत से जाता हो कि नहीं? चैन भी, मेरा दर्द भी, मेरा प्यार भी, मेरी आशिकी अब तुम ही हो, सड़ुआइन अब तुम ही हो, मेरा दिल भी तुम हो। बहुत अच्छा गाना गावत है जीजा। हाँ। चला ठीक बा। अब का करबू? का करब? हाँ। चलता ही घास छोलाई, हाँ। वहीं आया ना, हमें निहारा। हम आउब ना, तोरे साथे चलब। अब तोका एक बार जानता हूँ, अपन निगाह हटाउब ना, से एक टक लखब। चला ठीक है, ठीक बा, चला। अब, अब चल, तू घास छोला, तू घास छोलबो, हम तोका देखब। हाँ, चला ठीक। और तू हमका देखू। हाँ। हाँ। अरे जीजा, कहाँ? हाँ। इहे त खेतवा ये है, बैठा। चला ठीक बा। सड़ुआइन जानता है, इसे देखा बस घास वास जिन काटा है। अच्छा, चला ठीक, देखा था। हाँ। काहे से ना तोका जब शादी के पहले खूब देखे ही ने, हाँ। त हमार मना भरत ना रहा। त हम कहे, आजो देख ले। अरे, देखा। सड़ुआइन, तोसे एक बात कही? हाँ, कहा। शादी के पहले जानता हूँ, तू हमका खूब पप्पी दे बाटू। हाँ। तो एक पप्पी दे दे, तुरंत मजा आ जात। अरे जीजा, तोहका बदे कौनो रोक टोक नाई ने, तू जब चाहा तब ले ले। अरे तू, हम जानी शादी के बाद तू बदल जाबू, लेकिन जौन तोहार प्यार बा ना, शादी के बादो वैसे बा। हम यही चाहित है, जैसे हमार तोहार रिश्ता जौन बा जीजा साली के ना, ऐसे हमेशा बना रहे, ओमन दूसर केहू ना आवे पावे। तोहार अति पति जौन उनका छोड़ा, काहे से पति होती यहाँ, पति तो मतलब कुछ ना होत। जौन जीजा था ना, जाना जीजा सब कुछ है। हाँ, उहइ तो। तो अब पप्पी ले लेई? हाँ, ले ले। हाँ? ले ले। ए, ए, का होत है रे यहाँ? घास काटत है, देखात नाई ना? घास काटत हऊ रे, ए, ए, इसका घास काटत आई है? अरे, सूंघत रहे, महकत बाटी कि नाई? कहो, हे, हे, तू कहाँ नहाई तैयार होते जाते घरे ना, ये नहात हा तू? तो अब जानते हैं, अब नहा भाव ना जानते हैं। अच्छा, चटवा लाई है? चाट ओट अब कुछ ना मिले तो है। अब जानते हैं यार। एक काम करे, जानता है, जाता है, रच के जानता है, पान लगवाओ तो पान। पान वान कुछ ना लागे, हम तोहका मारब अब, जानक नाई। यार, हम का कहे, जौन मरबा यार, भाई साढ़ू। तू आज चुम्मा लेता हमरे मेहरारू के? तो का भाई यार, चुम्मा में सब आम बात है, काहे से शादी के पहले हम सड़ुआइन के बहुत चुम्मा ले है। अरे, एकदम बहि के बाटे, जब शादी नाई भरा, चला ठीक है, कौनो बात नाई है। तो? लेकिन जब शादी होई, हमार मेहरारू है ना ये। तो हम का दे मेहरारू तोहरे, का हमार सड़ुआइन तो है ना। करे तो हम एकदम बहि के बाटी है, तोहरे समझ नाई आवत बाटे है। तोहरे नाई समझ में आवत बा, मरते दम तक जीजा और साले के रिश्ता बना रहत है। हाँ। अरे मान मर्यादा कुछ ख्याल बा तो है। हम कह दे जौन जीजा साली है ना, जान ला जीजा साली, जीजा साली, मतलब जीजा के लिए साली सब कुछ है और साली के लिए जीजा सब कुछ है। हाँ। पति मतलब जीरो। हाँ। साढ़ू भाई अब जानता हद पार करत हा, तू ये जान ला। एक काम करा, जानता साढ़ू भाई ना, हम तो सीधे सिंपल से ये बात करब, इनका तो छोड़ दे, चल साथे हमरे। चलो ठीक है। हे, हे, अब हाँ जाबू, ननका कहाँ बाटे रे? ए, सुने बात, ज्यादा बोलबा ना, हम तलाक करा देता, ठीक बा? तू का तलाक करबा ससुर, तोहका मार खेद देबै। हम दू बियाह कर लेब। ए? लाठी लेके आओ तो। केहू के बुलावा, बताइ देत ही। का केहू ना बुलाई? आवा जल्दी। अरे। हाँ भैया। देखत हा, लाठी लेके आई बाटे, यही भलवंशी बा तोहार, तू इहाँ चला जा, नहीं जान ला, आज उल्टा पुल्टा होइ जाए। तो यार, हम कहते बने साढ़ू साथे ऐसे क्यों करत है? रिश्ता हम खतम कर ले भाई। रिश्ता तू एक दाईं बोला, अब्बे ने मार दे, बताया तू। अरे शांत रहो, शांत रहो, अब्बे हम बोलत हई ने। के यार भैया, तू यार के जूझा? अरे। बोलबा भाई, लागम मारे सही होइ जाबा। ई गौवा का है। सड़ुआइन जानते, एक काम करे जानता हूँ, तू इनसे चोरऊ से ना तलाक ले जौन लेहन, चोनियारे से मुँह। हाँ, ससुर मुँह बहुत सही बात है ये, मैं ले सिखाता हूँ के? तो काहे के इतना बिगड़ा था हमरे जीजा के? सड़ुआइन तू आगे आओ, नहीं मार देंगे हमको, आगे आओ तू। पीछे जा, तू आगे आओ। इज्जत। ए, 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 आगे आओ। तहिन बहि के बाटी जड़ा होती है, तोहका हमें ना जाने रहे हम। हम तोहका दहिजरू के नाती ना जाने रहे, ना तो अपने जीजा ला बियाह कइले, समझ गया? तो पहले क्या होती, काहे हम में फंसाई तई? ए, ए, सड़ुआइन रुका, देखा, सड़ुआइन सुना, बात सुना। हाँ। अबे कुछ नहीं गड़बड़ान बा। हाँ। अबे जौन गधा बा ना, अबे खेत जान लो, आधा ही खाए बा। हाँ। अबे कुछ नहीं बाबा, तू जानते हो, आज से यही दम पे साथे मेरे चली चला। चला। हे, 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 ससुर, हे, हे, तोहरे लड़के बच्चा हो गया, शादी ब्याह लाए, शर्म ना लागत तोहरे रे? हमरे शर्म बिल्कुल ना लागत, काहे से हम सड़ुआइन के लिए बने ना, एकदम जान ला, एकदम जान ला, हम सब कुछ ये लुटा जान दे दी हमरे खातिर, तोको पता बा? हाँ, बस, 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 तू यही बतावा, यही क्लियर हो जाए, सड़ुआइन के लिए हमरे तू जान देबा कि नहीं, के बतावा? का करे हम जान दे रहे हैं के खातिर? काहे ना देबा? वो दे सकत है, तू ना दे सकता? हाँ, तो भाई, तू अगर जान ना दे पाबा ना, तो लेकिन हम दे लेब जान। तो जौन सड़ुआइन है ना, सड़ुआइन के ऊपर सिर्फ और सिर्फ हमारा अधिकार बा। हाँ। देखा, ये बहुत मनई लखत हन, जानता है? हाँ। चला घरे। चला। घरे चला, ननका आओ तो। चला। आवा। चला ना है, मारब हम। आवा तो। भैया, तू एक दाईं इशारा कर, अबे हाथ गोड़ न तोड़ डारी, बताया तू। रुक, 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 कूद जिन ज्यादा, कूद जिन ज्यादा, हिसाब से कौनो काम होत है। यस भैया, तो कौन है यार? आज कोई है नहीं? कहा तही? हे, ज्यादा रोबा जिन, बता दे नहीं, खुरपिया ना नटइया में डाल दे। हे, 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 माई, हे, हे, तोहें तो बहि के हुआ। अगर तू सही होतू ना, ये ससुर होते ना 5 साल बाद ये जौन आए हैं। अरे, मिले ही आई हैं हमारे देखा, यहाँ। देखा, हम बताई बात सफा, ना हम तोहरे लिए आए हैं, ना हम इनके लिए आए हैं। हम आए हैं सिर्फ अपने सड़ुआइन के लिए बस। हम तो सक ना जाए तुझसे के यहाँ। तो सड़ुआइन तोहार घर बनाए ससुर, हमार घर आए, हमार खून पसीना लाग बाटई है। तो पहले सुना, पहले ये बतावा, ये पहले तोहार मेहरारू रहे कि पहले हमार सड़ुआइन रहे, नहीं बतावा? हाँ, मान लो तोहार सड़ुआइन रही, चला तो फिर है। पहले हमार सड़ुआइन रहे न, तो इनके ऊपर हमारा अधिकार और हमारा हक बा। तो तोहार शादी ना भे ना, शादी तू के होता है इनसे? अरे मान लो तोहार सड़ुआइन रहेन, तोहरे ससुरारी में रहेन। तो? अब हिंगे भैया के हमरे मेहरारू हन, ठीक बा? ए ससुरारी में रहे, कतहूँ रहे, चाहे जहाँ आवे, चाहे विदेश, दुबई, चाहे जहाँ जाए, हाँ। हमार सड़ुआइन हमेशा रहेन और अहेन और हमेशा रही। हाँ। ससुरारी में वही नाता अपन सड़ुआइन के लगाया, हिंगे जिन लगावा। एक काम करे जानता सड़ुआइन, हाँ। चला ससुरारी में, चला तू अपने माई घरे। ए, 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 तू कहाँ चलू? तू अंदर जा बस। ए, रुक जा, चुप रहा, पहले रुका, हम बतावत ही। साइकिल उठाओ, तू जा तू जा भाई। सड़ुआइन, पहले सुना बात। हाँ, का साइकिल तू बैठे आगे। हाँ, चलो, ठीक है। तू बैठे। अरे, हे, लाज लिहाज नहीं बा रे, जा एकदम भाग गए हो तू। पहले बात सुना, हमार सुना बात। सुनवा के। भाग, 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 ये कहाँ थे? भाग, ये, पहले बात सुन, पहले बात सुन ले, एक बात सुन ले बात। रुक भाई, ये। तू ना सड़ुआइन चला साथे, मतलब अपने माई के, तो हमार हूँ सड़ुआइन रहबू, हाँ। हमार साथ टेंचू टेंचू है, चलो, ठीक खेल है। जाए। अरे, हे ससुर, मार, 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 भाग ससुर, भाग। रुको ससुर, तोहका बताई, रुको रहा, रुको ससुर, रुको रहा तू। मारा पीटे जिन, बताइ देत ही हमका, हम जीजा के बिना ना रह पाए, बताइ देत ही। ज्यादा गुस्सा लगाओ तो ना हम चली जाब अब्बा ही उनकर साथे। कहा तो जा अंदर, ना मूड जिन खराब कर हमार, भाग जा हरामखोर कतहूँ रुको, उनका अब की होली फिर बोलाउब हम। अइहैं ससुर के काट बाल फेंक देब उनका हम। देखत कैसे काटत बाल तू। अंदर जा, कब ओहे करबू तू, भाग यहाँ से। निचकट कतहूँ के।